चला कौआ उड़ खेला जाए। चला, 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 चला। चला। कौआ उड़। कौआ उड़। बकुला उड़। बकुला उड़। सुग्गा उड़। सुग्गा उड़। गदहा उड़। तू उड़ा दे। एमन चला। अरे यार, तू तू ही उड़ा यार ना। क्या हम खेलबे नहीं करते। गुरुजी, गुरुजी। बैठ गया जा। चला अपन अपन हाजिरी बोलत जा। छोटन। अही गुरुजी। हियाँ आवा। ई का कहता बहिर गुरुजी? नाही गुरुजी, कहत ही अही गुरुजी। अच्छा, चला ठीक है, जा बैठा। मुत्तन। हाँ, अही गुरुजी। चला ठीक है, बैठा। घपोचर। जय राम जी। ई का बाटे, जय राम है? का कहे गुरुजी, ये कहा जाता है? जय राम ना, यस सर कहा जाता है। जी सर, जी सर। हाँ, चला ठीक है। ये बतावा, नाही, कल कहे बिना आए ना रहा है। गुरुजी, का बताई, काल रहन बदरी बहुत, काल 3-4 दिन से बदरी रहन, वहाँ चड्ढी ना जुड़ा रहन गुरुजी, कैसे आई? चला ठीक है, आज नहाए वहाए है कि नाहीं? हाँ, आज नहाए झुरवाए, हीटर में सेक के लाए चड्ढी। चला ठीक है। अब नहाए ना आई तब वो मारा था गुरुजी, का करी बतावा? हाँ, वो तो बात सही है, लेकिन नहाए के आवा करा रोज। घाम होए तो रोज नहाए के आवा गुरुजी। ठीक, ठीक, ठीक। बैठे गुरुजी? हाँ, बैठा। झंगरू। जी गुरुजी। आया है? चला ठीक है। ई के आटे आया है? गुरुजी, हमरे मामा के लड़कियाँ हैं। आपन फीस तो देते ना, ना, जेका मन कहा तो नहीं लिया के चला आई। गुरुजी का करी, मतलब आ रहन ना, अब घर अकेले रहन के साथे खेले पावत ना रहन, एक बार कहन कि हमका लिया चला स्कूले। अरे थिया लिया है खेले भी ना, पढ़े भी ना। नाही, मतलब हिये पढ़िए मेरे सथवा, अब वहीं घरे रहतन केकरे साथे घूमते खेलते। चला, इनका अलग फीस लागे कल से। परसों चले जाई मामा के गुरुजी, तब वो लागे? नाही, ठीक है। ना लागे ना? नाही, नाही। ठीक है। हाजिरी होइ गया है, चला पढ़ाई लिखाई बातचीत होए। घपोचर, खड़ा हुआ। हाँ गुरुजी। जब सीता स्वयंवर भा रहन है, धनुष के तोड़े रहन है? हम ना तोड़े रहे गुरुजी। काहे रोवत आ, बतावा के तोड़े रहन है? ये हमरे के मुख तोड़े रहन परसों, ये तोड़े हुए गुरुजी। ये तोड़े रहे हैं? ये तोड़े रहन हो कि ये तोड़े रहन हो, एका पूछा यही से, ये बताए भाई। खड़ा हुआ। धनुष के तोड़े रहन है? गुरुजी, हम ना तोड़े रहे। तब के तोड़े रहन? गुरुजी, पता नहीं। पता ना, अबे कले पढ़ाए रहे हैं, भुला गया थे इतना जल्दी जल्दी। राम तोड़े रहे हैं। चला ठीक है, बैठे। अब याद रखत जाया। ठीक है गुरुजी। ठीक है गुरुजी। छोटन, खड़ा हुआ। गंगा कहाँ से निकलत ही और कहाँ जाके मिलत ही? गुरुजी, गंगा स्कूल के बहाना जात ही, बड़के उसरक पुलिया पे मिलत ही। बैठ। पूछत गंगा नदी के बारे में ही, बतावत का वहाँ। चला ठीक है, तो ये सब लास्ट सवाल पूछत ही। जी गुरुजी। सब कहू बताया? जी। ताजमहल के के देखे है? गुरुजी, कहाँ बा? कहाँ बा? का भाव कहे खड़ा हुई याद गया? ताजमहल। गुरुजी, ताजमहल नहीं दिखाता। गुरुजी। का दिखाए, तू देखत हा चारों कति अरहर बोई गया है, अरहर कटे तब दिखाए ताजमहल, ये कब ही कहाँ दिखाए? ताजमहल ये सबके दिखाए हैं, वो सब पढ़ाई बेकार है, जात जाता सब छुट्टी है।